24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हम, एतना सांसत साहब ना। सासुर भसुर के आगे पर्दा में हमहू लुकाई काहे, लुकाई काहे? खाई अपना मर्दा के कमाई, लजाई काहे, लजाई काहे? भैया, ई तो वीडियो के ट्रेलर रहा, ट्रेलर। आ मेन वीडियो तो अबहीं बाकी बा। हाँ तो भैया, पूरा पूरा वीडियो देखा जा, तब है मजा आए। हाँ भैया लोग, वीडियो देखे से पहले पहले चैनल का सब्सक्राइब कर ले जा। हाँ तो भैया लोग, चला वीडियो देखा जाए और मजा लिया जाए। गोरी तोरी, ओ गोरी तोरी, ओ गोरी तोरी चुनरी बा झलकउआ, जान मारे लहंगा ई लखनउआ। गोरी तोरी चुनरी बा झलकउआ, जान मारे लहंगा ई लखनउआ। मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी। हाँ, हाँ बहिनी, के हुआ? ए, हम हुई, हम ललका। आवा बहिनी ललका, आवा, आवा, अंदर आवा। का करत हो मोटका जिज्जी? कुछो ना बहिनी, यहीं बैठी है। आवा बतावा, और का हुअत बा? का हुअत बा का जिज्जी? इहे बियाहे के तैयारी वैयारी सब चलती बा, साफ सफाई हुअत बा घरे दुआरे के। अच्छा, के के बियाह बा हो बहिनी? अरे जिज्जी, हमरे देवर के। तू ना जानती हो, यही फरवरी में तो बाटे, 20 फरवरी का। अच्छा, अच्छा, हम ना जानते रहे हो ललका। अरे चला, अब तो जान गए हो जिज्जी। आ तैयारी किहे रहू बढ़िया, कपड़ा वपड़ा खरीद लिया बढ़िया नीक नीक, साड़ी वाड़ी। अब बियाहे के 5 दिन पहले से रहे के बाटे हमरे घरे। आ काहे ना रहब हो ललका बहिनी, काहे ना रहब? हाँ जिज्जी, आखिर गौनैया वौनैया तुहिन तो गौबो कि ना मोटका जिज्जी? हाँ बहिनी, हाँ, काहे ना गाउब? दुल्हनिया, अरे ए दुल्हनिया, दुल्हनिया, देखत यहाँ ललका बहिनी, का जनी का करत वही घरहिन मा। अब गोहरावत ही, बोलती नाई ना कि कम से कम बोल तो दिए। अरे मोटका जिज्जी, कहूँ टहल वहल करत हुए, ना सुनत हुए। ए बहिनी, एक दाई ना सुने तो ना सुने, आ तीन तीन दाई गोहरावत ही तब हमें ना सुनती है। जाई हमहीं देखी का करती है। ए दुल्हनिया। क्या है मम्मी जी? कब से टाई टाई कर रही हैं। कब से टाई टाई करत ही, सुनत यहाँ लेकिन तब ना बोलत है वो। क्या है, क्या है बताइए, अब कौन सी परेशानी है आपको? का रे दुल्हनिया, अभी कुछ बना नहीं? अरे मम्मी जी, अभी तो आपको चाय नाश्ता दिया मैंने, अभी आपने खाया, आधे घंटे भी नहीं हुए, फिर से भूख लगी आपको? अरे तो उहे चार पराठा केतना देर ले चले आए? बतावा बहिनी, 10 बज गए, अबहीं ले हमरे घरे खाना नाहीं बना। उहे सुबेरे तीन चिक चाय मिली रही और चार ठो पराठा और थोड़ी सब्जी। बतावा बहिनी, चार पराठा तो हमरे कौनो कोने भरे भवे नाहीं की। बात तो ठीक ही कह रही हो मम्मी, चार पराठा आपको कहाँ पता चलेगा? लेकिन मम्मी जी, मैं अकेले कैसे इतना काम करूं, बताओ तुम ही। आप भी कुछ काम करवा लेती तो जल्दी ना बन जाता खाना? आप तो आराम से बैठी रहती हैं और मैं दिन भर सारा काम करते करते थक जाती हूँ, और ऊपर से आप चिल्लाती भी रहती हैं मुझे। हे लखा छिमेरखा, तोहरी किनारे रहे हैं हम ना, तो इतना टहल करते रहे हैं कि इतना टहल अगर तू कइ दिया तो खटिया लाग जाए तहार खटिया। चार चार ठो बैला रहे, भैंस रही, सबके कोयर पाती, गोबर पानी सब हमहीं करत रहे अकेले। सबका बनाई खवाई, 4 बजे उठ के खाना पीना बनाई, सबका खवाई पियाई, फिर ओकरे बाद चली जाई गन्ना छोले, गन्ना छोल के लेके आई, तो फिर ओकरे बाद चली मांजी धोई, कुल टहल हम अकेले करत रहे हैं, जानू कि नहीं? तू आज आया है 4 दिन से, तो हमें चली यहाँ हमारी टिपिर टिपिर बकतही सुनावे। हमरी किनारे एको दिन कइ दिया तो पता चले तहार। तब आराम से बैठी रहत हू, गैस बाटे, गैस जलाई लिया, अब बनाई लिया, अब ओकरे बाद आराम से खाई के ओलरी रहा दिन भर। कौनो गोरू है ना बछरू, ना कौनो गोबर पानी करे के बा, ना घास भूसा, आराम से दिन भर सोवा, रात भर सोवा। मम्मी जी, आप चिल्लाइए मत, ठीक है? आपकी बात अलग है और मेरी बात अलग है। तुम तुम हो और मैं मैं हूँ। जो ये सारे काम बता रही है ना, मुझे कोई इंटरेस्ट नहीं है इसमें, मुझे करना भी नहीं है। अले, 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 कइ पउबो कि करबे करबो? इंटरेस्ट नाई ना। कइ ना पउबो तो करबो का? मम्मी जी, मुझे कोई जरूरत भी नहीं है ये सब काम करने की, ठीक है? प्लीज मम्मी जी, आप यहाँ से जाइए, आप मेरा दिमाग खा रही हैं, दिमाग। जाइए यहाँ से, अभी मैं आपके लिए फट से खाना बना रही हूँ। खाना बाद में बनाओ, सबसे पहले चाय और नाश्ता लेके आवा। ललकी आए बाटे, ललकी। हमरे दोनों जनी बैठी और जल्दी से लेके आवा। इस बुढ़िया ने तो मेरा दिमाग खराब करके रख दिया है। 24 घंटे चिल्लाती रहती है, 24 घंटे। उसका सर भी नहीं दर्द करता, कोई काम करती है ना कोई धाम। आराम से सोफे पे बैठी रहती है और वहीं से ऑर्डर फरमाती रहती है, ये लाओ, वो लाओ, ये करो, वो करो, ऐसा करो, वैसा करो। सोचा था कि अच्छे से पढ़ लिख लूँ, फिर जॉब लग जाएगी, आराम से अपनी लाइफ एंजॉय करूंगी। लेकिन मेरे मम्मी पापा ने मेरी शादी कर दी गांव में आके, तब से इस बुढ़िया को झेल रही हूँ मैं। जब से इस घर में आई हूँ, मुझे लगता है कि मैं किसी दूसरे ग्रह पे आ गई हूँ। और ऊपर से ये बुढ़िया मारती है, मेरा दिमाग खा के रख देती है, हमेशा चिल्लाती रहती है, हमेशा। ललका बहिनी, तबे का का दियत बाय दुलहिनिया के बपवा? हे मोटका जिज्जी, हमरे सब कौनो मांग जांच नाय करा गा बाय। हमरे सब कहा गा कि जवन तोहरे आटे जुरे तवन दे दिहा। हमरे सबका दहेज के कौनो लालच नाई है। भले की हो ललका बहिनी, ऐसे चाहबे करी। मम्मी जी, खाना लगा दिया है मैंने टेबल पे और चल के खाना खा लीजिए। आई गई तू चिमर खा हऊ। तोका हम कई दाईं समझाए है यार, कई दाईं समझाए है कि घूंघट काढ़े रहा करा हरदम। देखत ही है, यही ललकी दखिनाही बैठी है, आ ऐसे चली आई। मम्मी जी, मुझे नहीं अच्छा लगता घूंघट। हाँ, हाँ, का अच्छा लागे तुम्हें घूंघट? देखत या, दखिनाही केतना रोज होई गा आवत, अबहीं ले उ घूंघट ऐसे काढ़े रहत है। घूंघट कब्बो हटावत ही ना मोड़े पर से। आइए, इनके देखा, चाहे जे आए रहे, चाहे नात बात आए रहे, चाहे रिश्तेदार, ऐसे घूमी है, घूंघट इनके नहीं काढ़े के मन करत। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हम, इतना सासत साहब ना। अरे 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हम, इतना सासत साहब ना। सासुर भसुर के आगे पर्दा में हमहू लुकाई काहे, लुकाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई, लजाई काहे, लजाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई, लजाई काहे। सुनत यह ललका दखिनहा बहिनी, सुनत यह इनके। नइखे रहल पहरादारी में, हो पहरदारी में, मन अलसाला हमर सारी में, हो हमर सारी में। नइखे रहल पहरादारी में, हो पहरदारी में, मन अलसाला हमर सारी में, हो हमर सारी में। नइखे रहल पहरादारी में, हो पहरदारी में, मन अलसाला हमर सारी में, हमर सारी में। घर भर के खाना पानी हमही अकेले बनाई काहे, बनाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई, लजाई काहे, लजाई काहे। अरे 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया हम, इतना सासत साहब ना। सासुर भसुर के आगे पर्दा में हमहू लुकाई काहे, लुकाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई, लजाई काहे, लजाई काहे। हाँ तो दोस्तों, अब आज का वीडियो यहीं पर होता है खत्म। वीडियो को लाइक, शेयर, कमेंट और चैनल को सब्सक्राइब जरूर करें। हाँ दर्शक लोग, वीडियो का ज्यादा से ज्यादा अपने नाते रिश्तेदार के लगे शेयर कर दिया जा करा, ताकि उन्हों सब बढ़िया मस्त मटका कार्टून कॉमेडी वीडियो देखें और मजा लिए। और हाँ भैया लोग, चैनल पर अगर नया हुए तो फिर चैनल का सब्सक्राइब जरूर करिए और साथ ही साथ घंटी भी बजा दीजिए, ताकि जैसे ही हमारी नई वीडियो बने वो तुरंत आप सबके पास पहुंचे और आप सब ऐसे ही डेली मस्त मटका कार्टून कॉमेडी वीडियो देखें और आनंद लेत रहा। हाँ तो दोस्तों, अब मिलेंगे अगले दिन अगले वीडियो में।